देखा भइया बहिनी बाबू लोगन, लागत बा कि हमार बियाह भयल बा। अबहिन त ना लागत होई तोहर लोगन के कि हमार बियाह भयल होई। जो तोहर लोगन के लागत बा ने, उ ठीकै लागत बाय। हमार बियाह अबहिन ना भयल बाय, अबहिन हमरे मेहरारू ना बाय। कवन फायदा बा सस मेहरारू के, जौन तिसरिया रोज नैहरे पहुँचल है। पता न कान केतना ओके नैहरे निक लागी, हरदम नैहरे नैहरे, रोज नैहरे नैहरे, एकदम से नैहरे के माला जपी। जब ओके नैहरवा में रहे के रहल त का करे बियाह कइ लेहले है, बतावा? का करे हमार जिंदगी बोरी देहले, हमार जिंदगी नास कइ देहले। सबेरे 9 बजे स्कूले चहपियावे के रहल। बतावा बहिनी बाबू लोगन, हमरे बस का का काव है? हम काव काव करब सबेरे उठ के? सबेरे उठ के झाड़ू बुहारा लगाई, खाना बनाई, नहाई धोई, कपड़ा लत्ता धोई, टिफिन तैयार करी, त ओकरे बाद भुड़भुड़िया से अपने स्कूले आई पढ़ावे। आ उहो बहिनी भइया बाबू लोगन, जौन हमार फटफटियावा है ना, उहो रहिया में कहियो कहियो में धोखा दइ देले, जवाब दइ देले रहिया में हमें। आज हमार कई दिन से अपसेंट अपसेंट पे चढ़ी जात बा हाजिरी। हमें का तनख्वाह मिली? कौनो तनख्वाह नुखाह ना मिली। आ जब तनख्वाह लेवे के रही त उ मीठ मीठ बतियाई पेटे में हलिके, का बतइबे करी तोहर लोगन से। हमरे आगे पीछे बिलरियन की नाहीं तब लगी नेप लगावे, कब पाई कब झपट के लेके भागी। अरे हमार भइया लोगन, अरे हमार दादा लोगन, अरे हमार बपई लोगन, का अब तोहसे बतइबे करी हमें। मेहरारून का जौन है चलिया चिलित्तर है न, तोहरे और हमरे समझे के बस का बात ही ना बाय। जब भगवान लोगन मेहरारून का चलिया चिलित्तर ना समझ पउन, त हमरे तोहरे बस के कवन बात ही बाय, कवन बतिये करी अब। रोज ओकर तिसरिये माई बीमार परल रही, रोज तिसरिये माई बीमार रही, रोज ओके नैहरे जाए के चाहला। का करे, कुल लइके हपता भर से सामान धरत धरत रही। और जब हपता भर में सामान खरीदी होई, बिहते बिहते कुल सर सामान अपने माई, अपने बहिन, अपने भौजी खातिन, त गठरी मोठरी गठियाई के लइके निकरी दे यहाँ से। के वहाँ के देखे ताके झाँके वाला बा? हम तनकी घर रहित त लखबो झकबो करित। अब अपने मन का अकेले रहाई ले, ओकर जवन मन कहल खरीदी खरीदी हमसे चुप्पे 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 घर में धइले रही, अपन पठवावल करइले। आ एक बात बताइ देत हई बहिनी बाबू भइया लोगन, हमरे ससुररिया के उ दलिद्दर, उ भिखमंगा, उ गरीब कुली है न, उन्हनेन के कवनो चीज के ना अथुआ बाय। वन्हनेन के हो खाए के ना जरूरत, वन्हनेन के कुछ ना आटत, एक जूनी दाली रही त एक जूनी चटनी रही। लेकिन जौन ये हमार मोट गबदवा भैंसिया बाई है, भैंसिया वन्हनेन के एकदम पूरा मालो माल कई देती बा, यहाँ से ढोए ढोए कुल सर सामान पटवा पटवाए। त उ अपने माई के निक लागी, अपने बहिनियो के निक लागी, भौजइयो के निक लागी। अब ना कुछ मोट गबदौ लई जाती न त ना निक लगती नी। उहे भौजइया कहती रोज तिसरिया चहुपियावे ला का निका करे के। एगो जानती बा भौजइया कि मोट गबदवा आई त कुछ ना कुछ लइके आई, एकरे नाते रोज तिसरिया उहो मोहाइले। हमरे के है ना फोन करी, जब ओकर भौजइया त हमार फोनवा उनवा जरि के सुलुगि के राखी होइ जाला। अब का बताई तोहर लोगन से, जब नंदोई हमें बोलैले त नंदोई हो हे नंदोई, तनकी हम हैया समनवा भेजवाई दिया, हँसी मजाक हमसे करैले ओकर भौजइया। हे देखा, तोहर लोगन से बतियावे लगली है, हम स्कूल के एतना काम है, लइकन के पढ़ावे जाए के रहल है, का करी, आज हमरे एतना टेंशन मुड़वा में होइ गयल बाय। यही आए के कार्यालय में तोहर लोगन से बतियाए के तनकी अपने मुड़वा के बोझवा हल्लुक करत बाटी, नहीं त हमार एतना टेंशन के मारे मुड़वा फटल जात बाय। जेके भइया मेहरारू मिले, कायदे के मिले, नहीं त अइसन मेहरारू मिलबे ना करे, जवन की पूरा सर सामान अपने घर के लुटाई के नैहरी पठाई दे। का करी भइया लोगन, अगर हम कुछ बोली लो मोटकी भैंसिया से, त हम देखत बाटा केतना दुब्बर पातर बाटी मोटकी भैंसिया, त देखत बाटा केतनी मोटी भैंसी बा। चढ़ी बैठैले हमरे ऊपर, अगर हम कुछ बोली देइले त। यही के नाते हम अपने हड्डी के सलामत चाह के ना कुछ बोलित। नहीं त भइया बहिनी लोगन हमरे ऊपर चढ़ी जाई न, चढ़ी बैठी त हमार हड्डिया गुड्डिया कुल चरचराए के टूट के सतुआ पिसान होइ जाई। सर जी, आप क्यों पढ़ाने नहीं आए रूम में? हम लोग कब से इंतजार कर रहे हैं आपका, आप आ ही नहीं रहे थे, तभी हम आपको बुलाने चले आए। चलिए सर जी, हम लोग को पढ़ाइए, यहाँ पर क्या कर रहे हैं खड़ा होकर? ठीक है, जाओ, अभी आ रहे हैं पढ़ाने, जाओ, अभी मेरा दिमाग सही नहीं है। पता नहीं मेरे सर जी को क्या हो गया, पढ़ाने भी नहीं आया, बुलाने पर चिल्ला रहे हैं। चलो, हमसे क्या मतलब, हम बुलाने आए थे, बुला लिए, अब जा रहे हैं, आए या ना आए। अगर नहीं आएंगे तो प्रिंसिपल सर से शिकायत करेंगे, सर नहीं पढ़ाने आते। अब तो आजकल का प्याटुल यस का फुरगुद्दी यस का लड़के जवन बाटे, एकदम से जियब दुसुआर कइ दिहे बाटे। अब्बे क्लासे में जह 5-10 मिनट लेट भयल न पहुँचा, तबले कि आ जइहें सर जी, आप पढ़ाने नहीं आए, पढ़ाने नहीं आए। ठीक हमार भइया लोगन, का करी, हमार जइसन तनी बेर हालत भइली, अइसन केहू का हालत ही नहीं होए। अब जात बाटी पढ़ावे, तोहर लोगन अब बिहान बतियाया हमसे। ना पढ़ाइब त कुल लड़के कइ दिहे प्रिंसिपल से शिकायत, त हमें निकरवाइ दिहे स्कूलवै से। फिर उहे घरे बैठ के हमें झाड़ू, पोछा, बर्तन इहे कुल करइ के परी। ठीक है, अच्छा चलत बाटी, हमें आपन काम धंधा करत, तोहरो लोगन आपन आपन काम धंधा कर ले आवे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।